माला जपते हो और के नाम का। माला जपते हो तो और के नाम का, माला जपते हो तो और के नाम का। बीबी हो तो बीबी की कदर होगी क्या? बीबी हो तो बीबी की कदर होगी क्या? पहले के पहन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लो। पहन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लो। और भैया चलते हैं बिरहा की तरफ। कैसे? आगा सरस्वती महतारी, बाबा। हमका हाल बतावा सारी, बिरहा इंदल हरन निकारी। जैसे गंगा जी में लागल बा। ए भैया, हाँ। तो लाग नहावल गंगा जी मा जाए दियो संसार सुना। लाग नहावल गंगा जी मा जाए दियो संसार सुना। कोमल बोले है सैयद से बनरस के सरदार सुना। कहाँ के लोग जाती है ये कह के जय जयकार सुना। कहाँ के लोग जाती है ये कह के जय जयकार सुना। सैयद बोले तब वो कसे दे दिल के सवाल सुना। सुनने लगी है गंगा मा जाई रहे जयकार सुना। अपना सुख है उधर फूके। और यहाँ हमारे इंद्रसेन भैया की तरफ से 51 रुपये का सम्मान है, भैया के नाम आशीर्वाद कामना है। इतना सुनते उधर पहुँचे आल्हा के दरबार में। के उधर ठाकुर खीनाराम जुहार सुना। गरज बाटी उधर बोले भैया हाल हमार सुना। सुनने लगी है गंगा माँ हम बाटे तैयार सुना। आल्हा जाके तब उदल का बैठ रहा जो सुना। एक से एक चौधाई है, एक से एक सरदार सुना। आखिर झगड़ा करवा भी होए काम। यही समय माया एक पहुँचे वही के परिवार सुना। काहे कहाँ लगे आल्हा से भइले बात हमार सुना। तुम्हें लागी है गंगा में हम बात तैयार सुना। और हमारे विजय बहादुर यादव भैया की तरफ से 51 रुपये के सम्मान है, भैया की तरफ से प्रणाम आशीर्वाद की कामना है। ए भैया, तो कुंभे लागी है गंगा माँ हम बाटे तैयार सुना। कुंभे लागी है गंगा माँ हम बाटे तैयार सुना। आल्हा का कहते शेर जो भाई सरदार, आखिर झगड़ा करवा फिर होए काम। उदल कहता है भैया अब अपना बात हमार सुना। उदल से झगड़ा करने का कौन आया? इतना अब कमजोर ना कौला तेरा। यही समय माया एक पहुँचे हुई के। अनिल कहाँ लगे आल्हा से भइले बात सुना। सुनने लागी है गंगा माँ हम बात सुना। आल्हा बोले है मामा अब होता ना। हमका ना इनकार कलम उदल का है। और गंगा जी माँ बुद्धि मार के जब भी घर का, गंगा जी माँ बुद्धि मार के जल्दी घर का आना। इतना सुन के उदल भैया गंगा तुरंत बताना। गाने वाली परी सोनवा के देवर से कहलाना। कहाँ तैयारी देवर की ना हमके साथ। उदल कहते हैं भौजी हम तुमसे नाच पाना। मुझे लागी है गंगा मा वही कहाँ। सोनवा कहती है देवर करी हमहूँ का। उदल कहते हैं भौजी भैया के अच्छा। और इतना सुनकर सोनवा रानी आलक लगे। ब्रह्मा दीन कहे शायर यही पे छंद। वाह भैया। ए भैया, यहाँ गंगा जी मा पर्व लगा हुआ है। उदल नहाए जाए की तैयारी बनाए रहे, आल्हा आज्ञा ना देत रहे, लेकिन माहिल मामा जबरदस्ती उनका आदेश करवा देहे कि जा। वाह। आल्हा उदल से कहे कि जा भैया, जब मामा जाता है, हाँ, तब कौन चिंता है? तब कौनो चिंता नहीं बा, जा सबही नहाए धोए के चुप्पे घर का चलाया, कतौ झगड़ा लड़ाई न होइ पावे। हाँ, हाँ, मारपीट ना कर लियो। माहिल मामा कहिन, भइने हमरे रहते हुए झगड़ा लड़ाई? ना, ना। ये बात तो भूल जा। सही है। कि जहाँ हम रही हुआँ झगड़ा लड़ाई नहीं भाई, तोरे रहते हुए बिल्कुल ना होए। हाँ। ए भैया, या, या। माहिल मामा आदेश करवा दिए। या। आ यहाँ जब उदल डंका बजाए तो डंका के आवाज रानी सोना के कान में पड़ी। हाँ, हाँ। रानी सोना बाहर आई, कहिन, देवर ई बतावा हाँ, हाँ। कि आज कौने खुशी में डंका बजवावत हा? कल धान निरावे जी। हट। और का है, नहाए प्लान बनावत है, धान निरावे प्लान बनावत है। घोड़वा के बढ़िया लागे। ए भैया। अखन फेर निराई जाए। उदल कहिन रानी सोना से कि भौजी, गंगा जी पे पर्व लाग बा। हाँ, हाँ। हम जात ही स्नान करे। या, या। रानी सोना कहिन, ए देवर, का भाई? अरे तू तो हमरे मन के बात छीन लिहा हो। अरे, अब जब जान में मुँह बराबर निकाल ले हो। ए, हैं? जब तू गंगा नहाए जात है ना, हाँ, हाँ। तो अपने सथवा हमहू के लियाए चला। हाँ, हाँ, और का? और हमहू चलब गंगा नहाए, और वैसे साथे साथे ननकने के। हाँ, मूड़ा उतराए आई। क्या इनके हियाँ मूड़ उतरत है? सबके हियाँ बाल उतरत है, इनके हियाँ मूड़े भरा दिए। अरे मुड़वा दे तब तो बराबर बने। हाँ, छुट्टी मिल जाए हमें सही। या, या, आई सी। आई सी नहीं, वैसी। ऐसी कैसी? हट, ऐसी वैसी। ए भैया, रानी सोना कहिन हमार दोनों काम होइ जाए, हमरे भैया के मानता वही बा गंगा जी के घाट पर। अरे वो पैसा नहीं बराबर है, पहले के मानता है भैया का। और का मानता, यही माने रहे बेचारे। ए, उदल कहिन भौजी देखा, हाँ, हाँ। तोहार मालिक बड़का भैया है, हम तो खैर देवर होई। हम तो छोटना मालिक होई। हाँ, हाँ। सही बताई के। तो तोहार मालिक बड़का भैया है, जा बड़के भैया से पूछ आवा हाँ, हाँ। कि हमरे सथवा जाए दइहें कि न जाए दइहें। हाँ, सही है, देखो। काहे से आजकल जमाना बड़ा खराब बा। अरे, बहुत खराब है। आन के मेहरारू अपने साथे ले जाए लायक ना होत भैया। और का भैया, कुकुर भोंकत भैया। इनके ऊपर भीजत बा। खाई खाई खाता है। तो वही से उदल समझाए कि जात अगर बड़का साथे चले का इनकार नहीं बा। हाँ, हाँ। रानी सोना कहिन ठीक बा, आल्हा के पास जाती है आज्ञा मांगे भैया। वाह। आज काल नियम बा, औरतन के अगर मेला देखे के मन कहे या नैहरे जाए के मन कहे तो वह रोज अपने मनसेधू से बड़े प्यार से बोलत है। ये मेघात है ना? हाँ। ये। हाँ? आज काव खाबो तो काव बनाए की? आज तोहर मांस खाब नोच नोच। ये बताओ पहले, आज काव पौड़बो? हट, हट। ए भैया, आय? रानी सोना अपने पति आल्हा से हाथ जोड़ के खड़ी भई, आज्ञा मांगत है, कैसे? कैसे हो? हर सोनवा आल्हा से कहलाए। बाबा! अरे तो बालम सुन ल्या कान लगाए, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना भेला दिया है करारी, अब तो जाई रहे नर नारी, माया गंगा जी के भारी, हमका माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बानी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बानी। हमहू गंगा जी पे जाबै साथे मा इंदल जाबै, मोर इंदल के पारो पे पूरी होए पार। आल्हा कहाँ अगर जो जाबू, आल्हा कहाँ अगर जो जाबू, सोना पीछे के पछताबू, रानी भारी धोखा खाबू, कौना भेदे का रानी भारी धोखा। भोगे कारण। साथी भाई धोखा खाबू कौना भोगे कारण। सुन के सोना के कहानी आल्हा बोले ऐसन बानी, हलिया हम मेला के जानी सोना मन हरानी। हलिया हम मेला के जानी सुना मन हरानी। हलिया हम मेला के जानी सुना मन हरानी। ए भैया, आल्हा रानी सोना के समझाए, खबरदार कहूँ जाए के जरूरत नहीं बा। एक ठो लड़िका बा। हाँ, हाँ भाई। एक ठो लड़िका बा, तू गंगा नहाए लेके जाती हा, हुआँ जान तू का होत हा? का होत है? गंगा जी के घाट पर दूर दूर से जादूगर जादूगरनी आते हैं। और का, और का, और का? भैया, आजकल जहाँ धर्म बा, वहीं अधर्म बा। अरे, खूब थोर ना है। हाँ? हाँ, हाँ। जहाँ धर्म है, वहीं। इनके अलमारी में अपना जूता कहाँ भैया बटोर लाए? आज पोल खोल गए। भैया नमस्ते। ए भैया, तो जहाँ धर्म है वहीं अधर्म, जहाँ अच्छाई है वहीं बुराई है। रानी सोना के आल्हा मना किए कि खबरदार कहूँ जाए के जरूरत नहीं बा। सही है, सही है। वहाँ पर जादूगर जादूगरनी आते हैं। ओहो हो। अगर कौनो इंदल कुंवर पर जादू डाल दे तब तू का करबू? वाह। राम गरीब भैया, गंगा तिवारी पुरवा 21 रुपए का सम्मान है। नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। ए भैया, हाँ। आल्हा समझाए कि खबरदार जाए के जरूरत ना है बा। ना, ना। समझाओ तो कैसे? अरे मानुष यही है चार